आज जान लिहा यादव जी, बनवारी पाड़े तोहें आज हरगिज न छोड़िहैं। एकरे लिए चाहे हमके गाँव छोड़ के काहे न जाए के पड़ जाए। अरे बनवारी भइया, छोड़ देउ। अरे काहे मारे बिना हमके तुला बाटा, बतावा। अरे यही सब कइके कैसो हमहू खात जियत बाटी। अरे जिए खाए देउ हमका, काहे मारे बिना तुला हो? अरे सारे, हम ई कहत है कि जब तोहें जिए खाए के है तो जाए के कहीं मजूरी धतूरी करो, काहे सबके जिंदगी ले बिना तुला हो? केहू के जिंदगी के साथ तू खिलवाड़ करबा, एका बनवारी हरगिज न बर्दाश्त करिहैं। आज तो सरऊ तोहें आज हम खत्म कइ देब। सारे नहीं तो घरे में चार ठे सिरप रख के और चार ठे टैबलेट रख के बड़ा डॉक्टर बना बाटा तू, हैं? जे भी आए दवा ले, दू टैबलेट दइ के, लावा 25 रुपया, लावा 25 रुपया। आज तो तोहार हम कहानिये खत्म कइ देब, ई डॉक्टरी आज तू भुलाइ जाबा। अरे ये बनवारी, अरे ये डॉक्टर के काहे मारत हो भइया तू, हैं? बताओ तो यार, भाला लेके उनके गर्दन के पास लगाए हो। अरे ये चोख हथियार है, अगर गलती से छूट गई तो इनका जिंदगी नरक हो जाएगा। अरे छोड़ दियो, अरे छोड़ दियो भाई। अरे नाही काका, आज बोला ना हमरे मैटर में, हम बताइ देत बाटी। आज बनवारी के दिमाग बहुत सटक गवा बा। इन सब के साथ खिलवाड़ करें, लेकिन हमरे गाँव वाले के साथ इन खिलवाड़ करिहैं, उ हम बर्दाश्त हरगिज न कइ पाउब। आज तो इनकर मामला हम ये दुनिया से रफा दफा कइके छोड़ब। अरे बनवारी भइया, हम कहत है यार कि बल्लवा हटा लियो। अरे एका सबक सिखावे के बहुत रास्ता है। अरे ये एक रास्ता ना है कि तू भाला लेके ओके गर्दन के लगे लगाए रहबे, ई मान जाए। अरे बहुत रास्ता है। ई भलवा जौन लगाए बाटा ओकरे गर्दन के पास हटा लियो, ना तो अगर एकरे गर्दन में लग जाए ना तो जान लियो बनवारी भइया, तोहें जेल काटे के पड़ जाए। राजू, हटा लियो भाला। अरे हटा लियो बनवारी, अरे हटावत काहे ना है बल्लम? अरे बनवारी, हम ई कह रहे हैं कि जैसे ये गरीब आदमी है यार, अरे इधर उधर कैसो कइके दो चार पैसा कमात है, अरे कमाए खाए दियो, काहे ओकरे पीछे पड़ा हो भइया तू? अरे काका, बनवारी इतना खाली थोड़ी ना बाटेन कि जब देखा तब इनकरे हम पीछे पड़ा रहब, मारे के चक्कर में लगा रहब इनका। अरे मारे चक्कर में तो ये लगा बाटेन पूरे गाँव वाले के। ए सरऊ अपने घरे में चार ठे सिरप और टैबलेट का रख लेहे बाटेन। इनकरे घरे में चाहे जौन पेशेंट आवे, चाहे हैजा कालरा वाले आवे, चाहे टाइफाइड बुखार वाले आवे, चाहे लूज मोशन वाले आवे, ए एक्के दवाई सरऊ देत हन, यह जान ले। अरे उ सब छोड़ा, ये तक तो इन कैंसरो तक के दवाई दे देत हन। हमरे बप्पा के बड़ी तेज चढ़ी रही बुखार, ई जान लहे इनकरे पास चला गएन और ए सरऊ का करन, तुरंते उनके बाटल चढ़ा दिहन। अरे यही जाने ला कि मौके से एम्बुलेंस पहुँच गई, नाही तो हमरे बप्पा तो अब तक राम राम सत्य होइ गवा होतेन। तब बतावा का करी इनकरे साथे हम, इनकर हम पूजा करी? देखा काका, अगर तोहार लोग के विचार हो तो बतावा, बढ़िया से इनकर गोड़ ओड़ पोंछ के, तेल ओल लगाए के, कायदे से इनकर अगरबत्ती लेके पूजा उजा करी। बताए दे, जैसे तुहिन लोग बताए दे का करी। अरे नाही भइया बनवारी, इनकर हम आरती उतारे के नाय कहत बाटी तोहसे, लेकिन देखा इनके मार के तू अपने आप के मुसीबत में डलबा, इहो तो अच्छी बात नाही है। अरे माछी मार के का करे फांसी लेबा तू? हाँ भइया बनवारी, देखा चिरौजी लाल एकदम सही कहत बाटे। ए सार हमहू के बहुत उबियाए हन, यह जान ल तू। एक बार इनकरे पास हम गए रहन दवाई ले, हम कहे मेरे घुटना में दर्द होत है, तो सरऊ का करेन, आला लेके हमरे घुटना में लगावत है। तबे हम समझ गए कि ये कितना बुद्धिमान और कितना काबिल डॉक्टर बाटे। देखा भइया बनवारी, ये कोनो डॉक्टर वाक्टर नाय बाटन। हमका तो लगत है पहले रहत रहन कोनो मेडिकल स्टोर पे, वही दो चार छः 10 दवाई के नाम जान गवा बाटन, सर्दी खांसी जुकाम बुखार वाला, वही समझ के सब लोग के देत हन दवाई। ई जान लिहा कि गाँव वाले के बेवकूफ बनावत हन और कुछ नाय। ये जान ला भइया बनवारी, सर्दी खांसी जुकाम बुखार बदन दर्द, बस चार डिब्बा में इही के दवाई रखे बाटेन। जे भी इनकरे पास जात है, चाहे जौन मर्ज बतावे, इही डिब्बी में से एक दवाई निकाल के दे देत हन, कहिहैं लावा 25 रुपया। और त और, अगर कोनो आदमी इनसे बताए दइहैं कि हमरे बहुत तेज बुखार है, दवाइया तोहार खाए रहे आराम नाय भय, तो इन मालूम बा का काम करत हन? वही इंजेक्शन निकलिहैं और ओमन भर लेइहैं 2 ml पानी, और वही भरे के बाद कमर में धइ के चोक दइहैं, ओकर ले लेइहैं 50 रुपया। ऐसन तो इन काम करत बाटेन। देखा भइया बनवारी, इनकर हम करतूत बहुत पहिले से जानत बाटी। अब लेकिन इहीं से इनकर घर परिवार चलत है। हम कहे भइया जब इनकर घर परिवार इहीं से चलत है तो का बोली? अरे काका, तू यही बतिया राजू हमके काहे ना पहिले बताया, बतावा? निरहुआ के मेहरारू के पेटे में लड़िका रहा, ओकरे होत रही बुखार, उ गई एकरे पास, ए सरऊ पता नहीं कौन इंजेक्शन लगाए दिहन, दू के दुनहौ मर गए। यही जान ल काका, जब उ मर गए तो एकरे सारे के पास हम आए, हम पूछे कि कौन इंजेक्शन लगाए है तै, ये सार हक्का बक्का होइया, एकर तो बोलतिये बंद होइया, बोलिए नाही निकलत है एकर। कहत है कि हम ना जानित, हम ना जानित, हम इंजेक्शनवे नाही लगाए है उनके कोनो। ई जान ल काका, ई सार घरे में डॉक्टरी करत करत न तीन कत्ल कइ चुका बाटे। आज तो एके हम ना छोड़ब, हम बता देत बाटे, आज ई बनवारी के पाले पड़ा बाटे, आज तो एके हम सुधार के रहब। देखा भइया बनवारी, इनके मारे कोनो ठीक बात नाय बाटे, ये तो वैसे पे कोनो छोड़े वाला काम नाय करे बाटन। हमार कहना ई बाटे कि इन गाँव भर में जितना आदमी के सुई लगाए बाटन, सबके बुलावा ही और सब लोग बारी बारी एक एक सुई इनकरे पिछवाड़े पे चोकें, तब इनकरे दर्द के एहसास होए। अरे हाँ यार, ई तो तू बहुत बढ़िया बात करे है चिरौजी लाल, यह जान ल, हमरे तू दिल के बात करे है। यह जान ल कि एन गांव भर में 200-250 आदमी के सुई लगाए हुइहैं। हम बोलावत बाटी सब आदमी के। बनवारी भैया, खाली तू इनकर मूड़ी पकड़ के दबाए रहा राजू बस, और सब लोग एक एक बार बारी बारी चोकई। जब 200-250 इंजेक्शन इनकर पिछवाड़े में घुसे न, एन ऑटोमेटिक पूरा के पूरा डॉक्टरी भुलाए जइहैं। जौन झोला छाप डॉक्टर बन के बैठा बाटे न, इनकर बुद्धि एकदम हरियर होइ जाए। देखा चिरौजी काका, शुभ काम में देरी मत करा। ई जौन काम है तुरंते करा। लोहा गरम है, हथौड़ा मार दे यहीं पे। अरे भैया बनवारी, अरे छोड़ दियो राजू, इतना मारे है और का हमके जान से मार देबा का? अरे हम कहत है हम मजदूरी धतूरी कर लेब, लेकिन ये डॉक्टरी वाला काम हम अपनी जिंदगी में अब कब्बहू न करब भैया बनवारी, छोड़ दियो भैया। अरे नाई नाई भैया डॉक्टर साहब, देखा तू छोड़े वाला तो काम कौनो करी नाई बाटे। बनवारी, इनके पकड़ा ऐसन और चोकवावा सुई, ताकि एन जब जब बैठे तब तब इनकरे ख्याल आवे कि हाँ, हम कुछ कांड किहे रहन, उही के सजा है जौन आज हम भोगत बाटी। और इन्हन के देखी देखवा, और जौन झोला छाप डॉक्टर बाटन, सबके सब सतर्क होइ जइहैं। इनके ऐसे मत जाए दे, इनका कोनो इलाज करा, तबे इनके छोड़ा ऐसे। न होय तो भैया बनवारी जाए दियो, अब इतना गिड़गिड़ात है, न होय तो हमार कहना है कि जाए दियो। अरे नाही काका, बोला ना हमरे मैटर में, हम बता देत बाटी। आज तो इनके हम सबक सिखा के छोड़ब। ई सार इतना बड़ा गलती कर दिहस, अब तक तो हम अनाथे होइ गवा होते हैं, हमरे बप्पो सलट गवा होतन। इनकरे दिमाग में जौन ये डॉक्टरी वाला जौन ये कुल मैटर बैठा बाटे ना, हम पूरा का पूरा आज इनकर हम मेमोरी डिलीट करके तबे हम सांस लेब।